देहिन? अरे सासू अम्मा, दिवाली पे ना भेज पाए रहा हुई त्योहारी, तो अब भेज देहन। दिवाली के संती हो अम्मा। अबे खाई पी लेहन जौन बचा खुचा झारन झूरन, तब भेजत हन एक महीना बाद दिवाली के। और उहो ऐसा मिठाई भेजे हन जौन की कुकुरो बिलार न सूंघत होए। सोन पापड़ी, सोन पापड़ी भेजे हन सस्तवा मिठाई। भेजत के शर्मो नाई लाग। अरे दुल्हनिया, तोरे भैया, तोरे मतरिया के शर्म नाई लागत, हैं? बिटिया बिटार के यहाँ ऐसन मिठाई भेज जात है? दिवाली के एक महीना बाद मिठाइयो भेजे हैं, तो वो सस्तैया वाला पापड़ी भेजे हैं। ए सासू अम्मा, पहले हमार बतिया तो सुनबू। ई हमरे नैहरे से नाई आए भाई, तोहरे नैहरे से आए, तोहरे। ए सासू अम्मा, खा मिठाई अपने नैहरे के। हमके का जानी का सुनावत बाटिन, सुनावे को तो अपने नैहरे वाले फोन कई सुनावा। हाँ, नहीं तो। अरे दुल्हनिया, काहे इतना गुस्सात बाटे? सोन पापड़ी तो मिठाई होत है। एहू तो पैसा लागत है, से तो थोड़ी न मिल जात है। ए बहनी, कम से कम हमरे नैहरे से आई थे, तोरे नैहरे से इहो ना आया पपड़ियो। हाँ? क्या है, लिया मिठाइया, दा हम खाई, हमके अच्छा लागत है सोन पापड़ी। अरे मोटका बुढ़ंचा जो है ना, ये बड़ी पलटू हैं। इनकरे नैहरे पे जब आए तो कैसे पलट गए। हाँ थे, अरे कम से कम आए थे, कोनो से तो में थोड़ी ना मिला था, पैसा लग के मिला था मिठाई। बतावला, इनकरे नैहरे से आवे तो पैसा लागवत हो का? और हमरे नैहरे से आवत रहा तो फालतू में आवत रहा। बड़ी आई बाटिन बुढ़ंचा। बहिनी, ई कपरवा खड़ी रहबू कि खाना पीना लियाबू, खाए पिए बिदा भूख लाग बाटे। और हमार बेटवा आ जाए कि ना आवे काम पर से? तोहार बेटवा हन तू जाना बूढ़ा, हमें का मालूम कब आई है कब ना आई है। के पीछे तो तोहरे डोलत बाटे रात दिन, तो तोहे ज्यादा जानकारी हो, हमें का पता। ओ तोहार कपार फाटत बाटे पतोहा। जान के जो हमार बेटवा रहा, तो हमहू तो डोलत रहे ओकरे आगे पीछे। ओकर फर्ज बना तो ओकर डोले टाइम आवे तो ऊ डोलत बाटे। नहीं तोहार कपार इतना पिरात बा हो दुल्हन। अरे अम्मा, हम आ गए ड्यूटी से। हे हमार बेटवा, आ गया ड्यूटी से। अबे तोहरे बात चलत रहा, 100 साल जीवा। आ बेटवा, आवा। आ देखा, तोहार मामा ना तोरे खातिर मिठाई भेजे हैं। हाँ, दिवाली के सोन पापड़ी आई बा है तोरे ननियौरे से। आ बैठा, खाए के पानी पी ले बेटवा, आवा। किन, ए टिफिनिया पकड़ा था। या दा पकड़ ले टिफिनिया, जाए के अपने ननियौरे के मिठाई खाए ला। दोनों हाथे से लबर लबर सस्तउआ वाला। ए अम्मा, मिठाई खाऊ बाद में, पहले लेके पकड़ा, हमार पगार आई बा, एके ले जा, अच्छे से रख। अरे बेटवा, आज 1 तारीख हवे। अरे बेटवा, ई तारीखिया के तो हम रहिए अगोरत है कि हमरे बेटवा के पेमेंट आवे वाला बा। ला बेटवा, लिया, लिया, ले जाए धे दे। माई ला, ले जा धे दे, अपन जहाँ खर्चा बर्चा जरूरत लागे, उहाँ अपन खर्च की, ले जा, अपन संभाल के रख। बेटवा दा। दिग्गाड़ू नहीं तो सारा कमाई जतना रहे, कुल लिया के महतारी के हाथे में थमाई देत हन। ऐसे लागत हन करे आगे पीछे कोनो मेहरारू लड़के नहीं बाहन। मेहरारू के तो कोनो खोजे खबर नहीं लेते हमार मर्दा। 5-6 साल हो जात बाटे हमरे बियाहे के। लेकिन बहिनी कहत है किरिया कसम खाए लायक है। और मर्द ना कभो कमाई के ना लिया के धरे होए हाथे पे। कि हला अपन जौन मन करे तौन खर्चा करा, अपन धरा, अपन सम्हारा उसारा। कभो ना बहिनी, कभो ना 1 रुपये तक हमरे हाथे पे नहीं रखे बई मर्द। हैं? बियाह शादी होई, मेहरारू आएगी, मेहरारू के थिमावे चाहे पैसा कौड़ी ना जिम्मेदारी, नहीं तो वह महतारी के, महतारी के हाथे में पगार पकड़े ही। हमें जरूरत लागे, मांगे बन से कहीं जमाई से मांग ले, हैं? टुकली, सोनू, लिपस्टिक बिना कुछ मांगे को है, तो 2-4 रुपया खातिर कहीं जमाई से मांग ले। हमार मर्दा त हमके एकदम जैसे भिखमंगिन बनाई देहे बा। हाँ बहिनी, बनाई, खियाई, झाड़ू, पोछा, चौका, बर्तन, कपड़ा, लत्ता, गोरुआरी, बछुआरी, इनका से गरधोआई करी कुल हम। कमाई के लियाई के रुपया मतारी थिमावत हन। का नौकरानी ही इनका सबे के जौन गुलामी करी बहिनी, कुछ टहलिए न करबे। आवा जौन मंगबा खाना पीना ना कुछ देबे न करब। जीव कचुआई देबी, हमार मर्दा, मर्दा के पूछ हो, न दिग्गाड़ा। के टिफिन पकड़ावत हन, माई पगार थोका देथन, ले माई ले जे धई दे। हाँ? हाँ, तो जैसे बहिनी जिंदगी झंड कई देहन महतारी पूता। बतावा भला हमके नौकरानी बनावत गए हन। इनका सबे गरधोआई करी त बड़ा नीक बाटे। अरे मलकिन। आई गन, दलिद्दरऊ मलकिन मलकिन करे। चीज के लाग हुआ घटघटी, आई हुई फरमाइश करे। अब चले इनकर पूरा करी। पानी त हबई के गरधोआई करी इनका सबे के रात दिन। मलकिन, बहुत तेज पियास लाग बा, तनी एक लोटा पानी लियो तू पी लेइत। हैं, देखू है आए ड्यूटी पर से, तबो नाई कहो कि मर्दा आए बा ड्यूटी पर से, पानी ओनी दे दे, पी खाई ली। काहे हम दे दे तोहे पानी दाना? कमाई थोका लिया के तो महतारी के हाथे में सीधा पकड़ावत है। माई सुई पनियो दनवा मांग के खाए पी ले होत। से कहीं आए के मांगत बाटे। ए मलकिन, तोहरे रहत में हम अपने माई के चली अढ़ाई, माई हमें दाना दे दे, पानी दे दे, खाना दे दे। हमारा तो रहत में माई पगार पकड़ावत है। शादी बियाह हो गया, अब दू ठे लड़का बच्चा हो गए, जिंदगी भर महतारी के देबा थोका कमाई कमाई के, और वो लड़कवन के देबा खर्चा बर्चा। महतारी के देत बाटा वही थोका, तो जा अपने मइये से मांग खाना पानी, हमसे उम्मीद मत रखिए, हम देबो अब ना कुछ। मलकिन, जवन तोरे दिमाग में खिचड़ी पाकत ना, हम खूब अच्छी तरह समझत हई। जबला हमार महतारी जियत ना, तबला हमार महतारी के देबे थोका, समझू? हमार महतारी में तब तक हमरे महतारी के मलिकाना चले। हम चाहे 10 रुपया कमाई, चाहे 20,000 कमाई, कुल अपने महतारी के देब, तोहे 1 रुपया ना देबे। भुलाई जाओ, कबो सपनो मत देखू कि मेरे महतारी के रहत में हम तोहे थोका थिमाइब। फर्ज बनता है अपन घर परिवार लेके चले के, सास का सेवा करे, मनसेधू सेवा करे, लड़किया बच्चा देखा, खेती बाड़ी देखा, समझियो? ना मिलत तोहे, पहने ओढ़े से खाए पिए सब कुछ तो मिलत बाटे, हैं? जौन चीज मांगत हो घटत बढ़त है, तोहे हाजिर होत कि नाय होत है? हाँ, कमाई के लियाई कोई थोकवा तोरे हाथे में पकड़ाई तबे तू खुश रहबू? हाँ, कमाई के लियाई के थोका हमरे हाथे में देबा ना तबे हम खुश रहबे। हाँ, तो हमहू खुशी खुशी से महतारी बेटवा के सेवा पानी करब। लियाई के देबा ना तो ना कुछ करब टहल। देखा मलकिन, तोहे प्यार से समझावत है, ज्यादा मन बढ़ाई मत कर। जब तक हमार महतारी जिंदा बा, तब तक तोहार मलिकाना ना चली यहाँ घरे में। तब तक चाहे तू चाहे जवन करे। ठीक बा, जब तक तोहार महतारी जिंदा है, तब तक तोहरे महतारी मलिकाना चले ना। ठीक बा, जा अपने माई से जौन खाना पानी दाना मांगे बा, खाए पिए बा ना, कपड़ा लत्ता कुल करे बा, तो जा अपने महतारी से मांगे, वही कराओ करवावा, कुछ करबे जा। ठीक बा, तोहार इहे जिद बा ना, तो पकड़ के बैठी रहा अपन जिद, लेकिन तोहार हम ई ख्वाहिश पूरा ना करब। हमार महतारी जिंदा बा ना, तब लग हम पगार कमाई के लियाउब, महतारी के अपने देब, उही के मलिकाना चले, तोहार ना चली यहाँ घर में। तोहार फुलाए के बैठी रहा हुई एक किनारे, हमें ना कौनो फर्क पड़े वाला बा है। नाय फर्क पड़ा तबे न तोहे पड़े, बहुत जल्दी ही पड़े फर्क। घबरा मत, अब हमें अंगुली टेढ़ा करे के पड़े आपन, तब्बे जाए के घिउ निकले। बहुत होइ गए सिधाई के नतीजा। ज्यादा सिधाई ना करब, ना बर्दाश्त करब। चला थे अब दखिनहा जिज्जी लगे, तो हमें कितने दिन से कहत बाटिन, आपन मलिकाना चलाए बाटे, अपने मर्दे के बस में करे के, अपने सास के अपने बस में करे के बा। चला, चला, एक ठो तोहे बाबा से मिलाए देई। लेकिन हमही टरकावत चली गए, हमके नाही जाए दे, परिवार है, आज ना बिहान बदल जइहीं, हमके समझही, हमके कुल मलिकाना देइहीं। लेकिन नाही बहिनी, ये अब हद पार होइ गवा, ई बुढ़ंचो बुढ़ौती में मलिकाना चलइहीं। लेकिन बस अब बहुत होइ गया, अब चलत है हम बाबा से तंत्र मंत्र करब कराउब वही, दोनों जने के बस में कइ के अपने अंगूरी पे नचाउब महतारी बेटवा के। हाँ, तो हम सबे का याद रखबा, कैसन पतोह पाए, कैसन मेहर पाए है। हाँ? दखिनहा जिज्जी, ए दखिनहा जिज्जी। ए का हो ललका बहिनी, कैसे याद कैलू हम्मै? अरे दखिनहा जिज्जी, बहुत जरूरी काम से आई है। अपने बाबा के कहत नाई रहू, चल के मिलाई दे, ऐसन कुछ कह देही, तोहरे कुल घर वरन तोहरे अंगुरिया पे नचिही, अपना नचावत हो सबके। ऐसे तो अब हमहू के उहे जरूरत बाटे दखिनहा जिज्जी। अच्छा, अच्छा, तो ललका बहिनी जरूरत पड़ गई तो है। तो बहिनी हम तो तोहसे कहिए कहत रहे कि चला तोहार सही करवाई दे कुल। तू हमार सुनबे नाई किहू। अब आई गया अक्कल ठिकाने पे न तोहार। बोला ललका बहिनी कब चले के बा? जानत हो ललका, जैसे तू परेशान बाहू वैसे हमहू परेशान रहन। तू देखत बाहू ना हमरे घर भरन अंगुरिया पे नाचत बाहिन। बहिनी हमहू ऐसे बहुत झेले है दुख तकलीफ। जब हार थकी गए तब गए बाबा के लगे। दुई दाई गए बाबा के यहाँ, हमार सब कुछ ठीक होइ गए। तू देखते हो ललका कि तोहरे बड़े जने कैसे हमरे अंगुरी पे नाचत हन। जौन सास हईन, बिना हमसे पूछे पछोरे अड़ोसी पड़ोसी के यहाँ नहीं जातिन। दखिनहा जिज्जी, जैसे तोहरे घर भरन होइ गन तोहरे हाथे अंगुरी पे, वैसे हमहू चाहत है कि हमार मर्दा और हमरे सास हमरे बस में होइ जाए। महतारी पूता हमरे अंगुरी पे नाचे, जवन कही तवन करे। तोहरे बुढ़िया खान हमरो बुढ़िया हमहू से पूछ पूछ के आवे जाए कुल करे। अगर ऐसन होइ जाते ना तोहरे खान, तो हम तोहर जिंदगी भर एहसान न भूली दखिनहा जिज्जी। ललका बहिनी, ई कुल करे करावे में खर्चा बहुत लागत है। तो पैसा लेत हन बाबा जी, और पैसा नाय रहते ना, जैसे जेवर पताई देबू तो ओके ले लेत हन, मना नाय करते हन। लेकिन ललका बहिनी, टेंशन ले वाली कोनो बात नाय बा, उनकर काम एकदम ओके रहत है, जवन करत हन एकदम सही करत हन। तो काम में कमी नाय रहते, एक दू दाई झरी फुकी ना, सब एकदम ओके हो जाए। ए दखिनहा जिज्जी, पैसा कौड़ी तो हमरे हाथे नाय बाटे, लेकिन जेवर पात जवन बा, उ कुल हम लेके चलबे। घर परिवार अगर हमरे बस में हो जाई तो जेवर पात बहुत बनवाए लेबो सस, है कि नाही दखिनहा जिज्जी? हाँ, हाँ ललका बहिनी, जब अपन जिंदगी सही सलामत रहे, घर परिवार कहा मनही ना, तो जेवर पात बहुत आए, बहुत जाए। चला बिहान तैयार रहू चले के, ठीक है? तो ठीक बा दखिनहा जिज्जी, चलत है हम घरे, ना हमार बुढ़िया वहाँ देखे तो पूछे पछोरे लगे कहाँ गए रहू, कहाँ नहीं गए रहू, कौन जवाब देबे बूढ़ा के। ठीक बा, हम चलत है, बिहान हम मिलत तोसे तो सवेरे चल चले के, ठीक है? ठीक बा तई ललका। का जुल्फा माई नहीं ते चली है घर परिवार के अंगूरी पे नचावे। का खिलवाड़ हुए का, सब ऐसे अलग है अंगूरी पे नचावे। अरे हमरे कैसे नाचत हन उ तो हम ही जानी थे, मार पीट के कूच काच के एकदम दुरुस्त करे रही थे। ऐसे कैसे हमार बात न मनी हमार मर्दू, सबके घर भरन के मारी थे हम कूची थे। जाए के आज हमरे अंगूरी पे नाचत हन महतारी पूता। जादू टोना से थोड़ी न केहू नाचत है, ई तो हमार एक धंधा हो धंधा। हाँ, साइड के धंधा हुए सबके उल्लू बनावे के। तो कहिए से उल्लू बनावत रहे लेकिन बनत नाय रहे, आज खुद चल के आइन उल्लू बन गए। जेवर पताई लेके चली ही, कोनो बाबा बीबी थोड़ी ना हम जादू मंतर कइ देही। उ तो हमरे नैहरे के हन, एक जने के सेट करे है उही में। तो हमार कुल सेटिंग वेटिंग बाटे, थोड़ा बहुत ओके दे दे, बाकी कुल हम ले लेब। मुर्गा खुद आवत है चल के हलाल होए खातिर। हाँ? बाबा जी, हम बहुत परेशान है, हमार मर्द तनिको हमार बात नाई सुनते। उहे माई, उहे माई, रात दिन उहे नजरे आवत हिन। यहाँ तक बाबा जी, जितना कुल हमार मर्द कमात है, कुल पगार पावत है, अपने महतारी के हाथे में ले जाके दे देत है। हमके एकदम भिखमंगिन बनाए देहे बाटे। 1-2 रुपया मांगे के हो तो उनकरे माई के आगे हाथ पसारे के पड़त है। तब बिटिया का चाहत बाटू, का करी हम बतावा? हम खाली इहे चाहित है बाबा, हमार जौन दुख तकलीफ बा कुल दूर होइ जाए, हमार सास हमरे बस में होइ जाए, हमार आदमी हमरे बस में होइ जाए। तब हम कहीं उठा तो उठे, कहीं बैठा तो बैठे। ऐसन कुछ करे बाबा कि घर का मलकिन जलकिन हम होइ जाए और घर भरन सब हमरे अंगुरी अंगुरी पे नाचे। अच्छा हो, तू जैसन चाहत हो वैसे कुल होए। उ कुल करे खातिर पैसा तुम्हें ज्यादा खर्च करे के पड़े। जैसे तू कहत हो ना, सेम वैसे हो जाए। तू चाहत हो कुल होए वैसे कुल। पक्का बाबा, जैसे हम सोचत है, जैसे हम चाहत है, वैसे कुल हो जाए? हमार आदमी हमरे बस में हो जाए ना, हमार सास हमरे बस में हो जाए, मतारी पूता हमरे अंगुरी पे नाची है कि नाहीं? हाँ बच्चा, देखा तोहरे बगले में बैठी हैं दखिनहा बिटिया, उन्हों ऐसे परेशान रहिन, आए रहिन हमरे लगे। जनबे करत हू, अगले बगले होबू, देखते ही होबू कैसे रहत हन, कैसे नाहीं रहत हन। अपने घर भरन के कुल अपने बस में के हैं, तो ई कुल हमार देनी हो, हमार। वो खर्चा बर्चा के हैं, तब आज रानी बन के बैठी हैं। तो बिटिया तोहूँ के कुछ खर्चा बर्चा करे के पड़े, तब जैसन चाहत हो वैसे कुल हो जाए। ए ललका, भरोसा रखा, बाबा जी सब कुछ सही कइ देइहैं। भरोसे पे तो आई है दखिनहा जीजी, लेके आई है हमरे गले का हार हुए और काने के आयरन हुए। तो हम बाबा के दे देई थे, हमार काम कइ दे सही सही। चला ददई, लंबा हाथ लाग बाटे, बोहनी के टाइम बा, हार और आयरन तो मिला बा है। बाबा हो, हला ए लैला गले का हार हुए और काने के आयरन, हमार सास हमें दे रही शादी में, मुँह दिखाई में। बाबा जी एके स्वीकार करें, रख लें और हमार काम अच्छे अच्छे कर दें। लिया बिटिया, लिया, लिया द। अब वहाँ जुरते हम तोहार काम कइ देइत है। तबले तू घरे पहुँचबू ना, तबले तोहार काम होइ जाए। लिया। हाँ बाबा, ला। बिटिया तू बैठ जा, हम तोरे सास और तोरे आदमी के ऊपर काला जादू कइ देइत है, ठीक है? ओ my God! अरे दखिनहा जिज्जी, ई बाबा जी के कैसे करिया करिया बार होई इतना बड़ा बड़ा? अरे ललका बहिनी शांत रहा, विघ्न न डाला इसे बोल के बिचवा में। का जादू करत बाटेन तोहरे मर्दे और सास के ऊपर। ये ऐसन तैसन बाबा थोड़ी न हन, जाना माना पहुँचा बाबा हन। देखत बाटी अपने आँखी के सामने, पाकल पाकल बार कैसन करिया करिया खड़ा होई एकदम। ई सोच ला ललका बहिनी, कितना जादूगर हन बाबा जी। अई हाँ, दखिनहा जिज्जी, इनकर पका पका एकदम जौन बरवा रहा एकदम करिया करिया होई गे। इतना बड़ा बड़ा बार होई गे। अरे दादा रे दादा, चुपाई मारे रहा। बिटिया, तोरे सास के, तोरे आदमी के, तोरे बस में कइ देहे है। जब तक तू घरे पहुँचबू ना, तब तक असर दिखाई दे। जा बच्चा जा, आज से तोहार टेंशन दूर। आज से तोहार सास और तोहार आदमी तोरे बस में रही। जा बिटिया जा। याहू! अब हमहू हवा में उड़ब और अपने आदमी और सास के अपने अंगुरी पे हमहू नचाऊ। ओ my God, बाबा जी तू तो हमें खुश कर दिया, खुश। ए दखिनहा, अब ज्यादा यहाँ खुश मत होवा, कूदा कादा ना, शांति से चला घरे, बहुत लेट होत बा है। हाँ हाँ दखिनहा जिज्जी, चला चला। अच्छा हो, हरवा और आयरनवा संभाल के रखे रहा, हम बाद में आइब तो ले जाब। हाँ बिटिया, हम तोहार हिस्सा धरे रहब। हाँ, तू आउ ले जाओ, जा अभी जा। ठीक है, अच्छा चलत है। अम्मा, कुल जगह हम हेरी डाले, कतौ ना मिली। आसो पड़ोस में पूछ लिहे, हूँ नाई बा है। फिर हमार मेहररुआ गए तो गए कहाँ? का जनी कहाँ गए बेटवा, सुबेरे सुबेरे न खाना, न पीना, न चाय, न नाश्ता, कुछ नहीं बनाए बा। भूख के मारी हमार परान नाचत बाटे, परान। हे भगवान, ऐसन पतोह केहू जिन दिहे, जैसन हमें दिए है। बतावा भगवान तू ही, हम रोगही पगही है, हमें शुगर के बीमारी बाटे। पूरा हमें खाली पेट दवाई खाए पिए के रहत है, लेकिन हमार पतोहिया ई नाई कहत। बुढ़िया रोगही पगही दवाई दर्पण ओके खाए पिए के रहत है, समय से ले जाए, कुछ बनाए चुनाए के नाश्ता पानी दे दे। ए अम्मा, भूख तो हमहू के लाग बा बहुत तेज, कुछ बनौते तो खाइत। बनाए दे अम्मा, हमहू खाई ले, तहू खाई ले। हाँ, बर्दाश्त नाई होत बाटे, भूख लाग बाटे। वही उनके तब आज अच्छे से खबर लेइत उनकर। ठीक बा बेटवा, चलत ही बनाइत है। अब करबै का करब, भूख पियास लाग बा त खाबे पियब करब ना, बनाहे पड़े। ठीक बा बेटवा, हम चलित बनाइत हब्बे। चला बहिनी, दाल चावल चढ़ाई दे, चुर जाई, तब आटा साने है, रोटी पोई दे फट से। अरे रे मोरे मैया रे दादा, ई त सासू अम्मा हमरे खाना बनावत बाटिन। त सहिए में चमत्कार होई गया हमरे घरे। बाबा जी लागत जौन काला जदुइया करेन है बूढ़ा के ऊपरा, उ असर कइ देहेस असर। ए मोरे मैया रे दादा, बूढ़ा त हमरे खाना बनावत है। तो लागत ददई कि बूढ़ा हमरे इशारे पे नचिहैं। चली थे बहिनी, अब चली थे काला जादू के फायदा उठाई थे। तो मजा आए, खूब मजा आए, एक अंगुरी पे नचाऊ सबके। ए मोटकी हथिया, का कहू दुलहिन? मोटकी हथिया? ई केके तू कहत है दुलहिन? हाँ, तुहे कहत है बुढ़नचा, तुहे कहत है मोटका हथियू। और केहू बा का तोहरे अलावा यहाँ घरा में? ई अस के बाटे यहाँ घरा में, आय? तू ही तो हऊ, खाई खाई रात दिन 14 के चाण भई हऊ। ए, कैसन बोलत है तेरे दुलहिनिया? और एक तो बिना बताए सुताए का जानी कहाँ निकल गए थे। रोगी पादी मनई बुढ़ौती में हम खाना पीना बनावत है और तू घुमक्कड़ मार के आऊ हो, उल्टा सीधा बोलत बाटू हमके, हथिया भैंसिया नियर आवत हऊ। ए मोटकी भैंसिया, ज्यादा बकवास मत कर, हमें बहुत थकाई लग गवा, मलाई मार के दूध लेके आओ हम पी। जल्दी लिया मलाई मार के दूध दे पी हम। काऊ कहे रे गोरहरकी जुल्फैया भतार काटी, काऊ कहे? एक बार तनी फिर से बोलता। मोटकी बोले रे मोटकी, ए मोटकी भैंसिया गदहिया, मलाई मार के दूध लिया, दूध। हाँ सुनान कि फूट गवा, ये कहत है। आई गयो जुल्फा भतार। भतार काटे नहीं के। माई दादा कभो मोटकी भैंसिया नाई कहन, हमार मर्द तक नाई कुछ कहे, हमार बेटवा नाई आज तक कुछ उल्टा जबान बोलेस। हमार कमाई के खियावत बाटे, हैं? और ये 4 दिन का आई लवंडी हमार मोटकी भैंसिया कहत बाटे, हमार मोटापा नियर आवत है। गोरहर का भतार काटो, मुँह देखा जैसे बानर यस। अरे मोरे मैया रे दादा, 2.5 किलो का हाथ मोटकी हमरे अखिया पे छप से धई देस, पूरा अनियार होई गया हमरे अखिया के समनवा जैसे। अरे दादा रे दादा, ई का होत बाटे? बाबा कहत रहन बिटिया घरे पहुँचबू ते असर होई जाए सबके। तो बहिनी उल्टा होई गए, बुढ़िया कबो हमरे ऊपर हाथ नाई छोड़े रही, आ 2.5 किलो का हाथ छप से मार देस हमरे आँखी पे। अरे दादा, ई तो जौन हम कुल सोचे रहे उ नाई होत बाटे। बुढ़िया के कहे हमरे अंगुरी पे नाचे के, उ तो हमही के बजाई देस। ई मलइया मार के दी और पीबू ढकेलबू दुधवा। हैं? माई नहीं ते। कहाँ गए रहते पहले ई बताओ? कहाँ गए रहे सुबेरे सुबेरे बेलौरा भी नहीं? ए सासू अम्मा, कुछ मत पूछा, हमरे कुछ देखात नाई बाटे आँखी, कुछ नाई लौकत बाटे। अरे माई हो, अरे दादा हो। अतना तू मन बड़ हो जाबू, जहाँ मन कहे तहाँ तू बेलौरा बीने निकल जाबू। न खाना, न पीना, चाय, न नाश्ता, न पानी, न सास के सेवा, न मर्दे के सेवा, हैं? कुछ करबू ना, खाली गली गली बेलौरा बिनबू। का करबू तू यहाँ? खाली हम तो बने बने गुचलवाउब। भाग यहाँ से, भाग हमरे आँखी के सामने से, हट यहाँ से। ए मोरे मैया रे दादा, ई बुढ़ंची तो एक लात मार के गिराए देस। भागे यहाँ से ददाई, नाहीं तो बुढ़ंची मार मार के हमार भरता बनाई दे। से भी लागत बुढ़ंची भी सब्जी उब्जी नाहीं बनाए बाटे। तब हमार भरता बनाई के रोटी से खाए ले जाए मोटकी के दहिया। ले ददाई भागो। हाँ? काहे भाग गो भतार काटो जुल्फा हो? काहे भाग गो? आवा पी ला, पी ला मलाई मार के दूधवा। इसके माई नहीं तो का जानी कौने नक्षत्र में एके बियाह के अपने घरे पतोह बनाए के लेके आए हैं। से आवे छछोनरिया तब से एकदम भूज खाए बाटे, भूज खाए महतारी बेटवा के हमें दोनों मिला के। ए नहीं तो जीव जर जाता है। का बताई भैया, मेहरारू हमार इतना हमके परेशान कइ देहे बा ना कि पूछे वाली बात नाई। दूसरे घरे देखा, मेहरारू मर्दन के आछो आछो करे रहत हइन, जौन मर्द एक आखर कह देत हइन, बनावत हइन, खियावत हइन, कपड़ा लत्ता उनका करत हइन, सेवा सत्कार करत हइन, हमेशा खुश रहत हइन। और एक ठो हमार मेहरारू देखा, हम अपने मेहरारू प्यार पावे खातिर तरस गए, तरस कि नीक निवर कुछ बनाई के हमरे लगे बैठ के खाए, हंसे, बोले, बतियाए। अरे भूख के मारी पेटे में चूहा कूदत बा, ना सूते रह जात बा, ना बैठे। अच्छा, तो पतिदेव हमार यहीं आराम करत हन। बूढ़ा के ऊपर तो काला जादू का असर ही नाहीं पड़ा। इनकरे ऊपर लेट कहे रहन, पहले मर्दू के ऊपर कहे रहन। जना इनकरे ऊपर असर हो गया होई अब तक। चली देखी तनी ट्राई कइके त। बहिनी बुढ़ंची चले हम अपने अंगुरी पे नचावे, तवन उल्टे हमही कचर देहिन कचर। दादा रे दादा, बड़ी डेंजर सास बा हमार। हाँ, मार मार के एकदम कचूमर बनाए देहेस हमके। ये अपने स्वामी के ऊपर ट्राई करी, देखी इनके ऊपर काला जादू का असर भा कि नाहीं। ए नदी गाड़ू है, ऐसे ना उठी, एक लपड़ लगाई इनके त। अरे दादा रे दादा, ई कवन हौ रे हमें मारत बा है? भाई हम नदी गाड़ू, यहाँ आए के आराम फरमावत बाटे। उठा, हमें लेटे दे, हम बहुत थक गई है। हम लेटे थे, हमार गोड़ दबावत है। का कहे रे? ए, का कहे? तनी फिर से बोलता। महतारी पूता कम सुनाई लाग का? एक दाई कहे नाहीं सुनाई पड़त? ई कहत है कि हम बहुत थक गए हैं, मैं लेटे खटिया पे और तेल लिया के हमार गोड़ हाथ सारत है। ए अक्कल का औरत, शादी बियाह ये नाते ऐसे करे है कि चला अनपढ़ गंवार बा, हमार घर गृहस्थी देखे, घर परिवार संभाले अच्छे से, सेवा पानी करी, हमरे महतारी के सेवा पानी करी है। एकर चंडालिन के हिम्मत देखा, हमही गुलाम बनावे चाहत है। ऐसे कहत बाटे, तेल लेके गोड़ सारे, इनकर गोड़ सारब हम मर्द होई के। अरे मोरे मैया रे दादा, काला जादुइया का असरिया नहु के ऊपर नाई पड़ा अब तक। नहु लगाए देन एक लपड़ खींच के हमरे आँखी पे। अरे मोरे मैया हो, अरे दादा ई। आ जात है रे, हे, आओ, आओ, सो, तेलवा लगाई गोड़वा हथवा सार दे, थकी है न तै, आओ। बहिन काला जादू का असर नाई पड़ा महतारी पूता के ऊपर। दू चार 10 दिन देख लेइत है, का जाने दू चार 10 रोज के बादे असर पड़े। हाँ, ये बात तो है, महतारी बेटवा के अपनी अंगुरी पे नचवाउब, अपन गोड़ मिजवाउब। अबे नाई हमार सेवा करत है, अबे गोड़ नाई हमार सारत है ना। लेकिन करबा तो से करवाउब बहुत जल्दी, ये घबराया जिन। बदतमीज सुअर, अनपढ़ गंवार का आदमी कहाँ के। ए, का बताई बहिनी तोसे सबसे, महीना भर होइ गया सास के लात गुद्दा खात है और मर्दे के लात गुद्दा खात है, सहत है। तो बाबा जी के काला जादुइया का असरवा पड़बे नहीं किया महतारी पूता के ऊपर। सोचत है आज पड़े बिहान पड़े, आज पड़े बिहान पड़े। यही के चक्कर में एक महीना से लात घूसा खात चली आवत है। चली अब बाबा जी के लगे फोन लगाई के बताइत है कि तोहार काला जादू का असर नहीं पड़ा हमरे सास के और मर्दे के ऊपर। कुछ और उपाय बतावे, हमार हरवो ले लेहन, आयरनो ले लेहन, और कुछ उपायो नाई भवा। Hello, hello. हाँ, के बोलत है बच्चा? अरे बाबा, एक महीना पहले जौन आए रहे दखिनहा जिज्जी के साथे, अरे वो जौन मार कुल गहनवा पहिने रहत ही सांवर के हईन, और यही संगरिया आए रहन तोरे यहाँ, पहचाना? हाँ, हाँ, हाँ बच्चा, हाँ, पहचानन, पहचानन, का होइ गया, बोला? ए बाबा जी, जौन काला जादू करे रहे हमरे सास के ऊपर, हमरे मर्दे के ऊपर, एक रत्ती का असर नाई पड़ा उनके सब के ऊपर। ना लात मुक्का हम एक महीना से खात है ना अपने सास और मर्दे के हाथे। उ तो हमही जानित है, हमार जियरे जानत है कि कितना लात घूसा खाए है महतारी बेटवा के। तू ही बतावा बाबा, हमार आयरनवो ले लिहा, हरवो ले लिहा सोने का, हमार कमवो ना भवा। कुछ उपाय बतावा, हम का करी? अरे बच्चा, तो काहे टेंशन लेत हऊ? नाई काम किहेस, असर नाई किहेस, तो हम तोहे और जुगाड़ बतावत हई ना। अब दोबारा आवे के जरूरतो न पड़े। पहले काहे ना हमें बताऊ, और पहले तुम्हें बतावे चाहत रहा। ए बाबा, हम ही आस में बैठे रहे, का जाने आज नाई भियान, आज नाई भियान। यही चक्कर में महीना भर होई गए, महतारी बेटवा के लात मुक्का, लात मुक्का खात चली आवत है। जल्दी से कुछ उपाय बतावा बाबा, हम का करी? तने महतारी पूता हमरे अंगुरी पे नाचे। बताओ बाबा जी, बताओ। का हो, जैसे अपने सास और आदमी के देखा, उ जौन हरी इलायची जानत हू ना, हरी इलायची जौन होत है। हाँ, हाँ बाबा, जानी थे। उहे बिटिया एक ठे लेके अपने दांते तरे दबाई लेवा करे, चाहे जवन कुछ बोले महतारी बेटवा, कुछ मत बोला करा तू। महतारी बेटवा के इतना सेवा पानी करा, इतना सेवा पानी करा ना कि रोटी में घी लगाए बगैर देबे मत करा खाना। लगाए के खूब गरम गरम बढ़िया बढ़िया आइटम बनाए खियावा। हाँ, जवन कहे तवन उनकर बनाए बनाए फरमाइश पूरा करा, उनका सेवा पालन करा। हाँ, सेवा सत्कार करा अपने आदमी सास का। देखा कैसे तोरे अंगुरी पे सब नाचत हैं। का बात करत है बाबा, ऐसे हम करब तो सभई नाचे लगे हमरे अंगुरी पे? बच्चा, टाइम टाइम से अपने आदमी खाना पानी, उनका सेवा सत्कार करा, अपने सास के भी सेवा सत्कार करो। हाँ, बिना घी लगाए रोटी ना दिहू, रोटी में घी लगाए के दिहू। और हाँ, चाहे जवन बोलिहीं तोहार सास तोहार मरद, एको आखर मत बोलू, इलायची अपने दांते तरे हुए दबाए रहू। तो बात के उनके सब जवाब ना देवे के पलट के, ठीक? ठीक है बाबा, तो हम आजे से करी थे सेवा पालन उनका सबे के। हाँ बच्चा, अच्छा चला ठीक बा, रखी थे। चली बहिनी, इहो कुल उपाय लगाए के कई के देख लेई। हमार सास चाहे हमार आदमी सामने आई ना, तो हरियर की इलायची दांते तरे दबाई लेबे। अपने लगे हमेशा इलायची रखे रहा करो और खूब सेवा पालन करो अपने सास का और अपने आदमी के भी सेवा सत्कार करो। ना घी लगाए रोटी ना देबे उनके सबके खाए के। सासू अम्मा सूती हैं खाए पी के, चली तेल लगाई गोड़वा ओड़वा उनका सारी देई। बाबा जी कहे हैं कि सास का खूब सेवा पानी करिहे तब तोहरे अंगुरी पे नचिहैं। सेवा, सेवा, सेवा करो, सासू माँ का सेवा करो। फिर देखो नचिहैं अंगुरी पे हमरे, सासू जी का करा खूब सेवा हो। ए दुलहिन, तू थकतू नाय बहिनी? सबेरवा से उठ के लागी बाजी रहत हू, खवावे, पियावे, माजे, धोवे, सैते में। एकरे बाद दुपहरिया सूते बैठे तनिके आराम करे के, त तेल लइके बैठी गयो मीजे हमें। रतियो में सारत हू, दुपहरियो में सारत हू। आए, इतना कवन जरूरी बा? एक टाइम सार देवा कर हमार गोड़ हाथ, उतने बहुत बा दुलहिन। ए सासू अम्मा, तहार सेवा सत्कार करब तबे तो मेवा पाउब। हाँ दुलहिन, काहे ना पइबू, जरूर पइबू मेवा। चला ददई जना सुधर त गऊ, का जनी कैसे सुधरू, लेकिन सुधरू त। का बताई बहिनी हरी, अब उहे हमार पतोहिया नाय रह गई, बहुत जानत मानत, बहुत सेवा सत्कार करत। हाँ, सेवा, सेवा, सासू माँ की सेवा कर लो जी। अरे बस करा दुलहिन, बस करा, गोड़वा हमरे गुदगुदी लागत बाटे। दुलहिन, बस कर रे। देखा कैसे हिहियात हन बुढ़ंचा, जैसे रावण के खानदान खोई गए, ही, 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 ही करे हन। ये इस काद में ना गोड़वा पकड़ घेर्रा के भुइयां में ढकेल दे, ढकेल। का करी बहिनी, अब बाबा जी जवन कहे हैं तवन करहे के पड़े ना हमें। ठीक हो अम्मा, तोहे सार मीज दे, तू आराम कर, कि हमें और कौनो टहल होए तो कइ ले। ठीक हो दुलहिन, जा। सासू अम्मा, लो, आलू, गोभी, टमाटर सब्जी बनाए है सूखा, मुरई उरई काटे है, मरचा का अचार ले आई है, रोटी गरम गरम ले आई है, घी लगाई के, ला खाए ला गरम गरम। अरे मोरे मैया रे दादा रे दादा, हमके तो विश्वासे नहीं होत बा कि हमार उहे पतोहिया हो कि दूसर केहू हो। पहले घी आवत रहा, आँखी नहीं देखे मिलत रहा बहिनी, अकेले अकेले चापी ना आवत रही अपने, एक बूंद आँखी देखे नहीं मिलत रहा घी। और अब देखा, इतना लबोड़े बाहे रोटिया में कि चुअत बहिनी चुअत, रोज लबोड़ लबोड़ देत है। ले अम्मा पकड़ा खाई ले, उन्हों के दे दे, आले खड़ी है। हाँ, हाँ, दुलहिन लिया दा खाई। जुग जुग जिए दुलहिन, तोहे हमार उमर लग जाए। तो बहुत खुश नसीब रहे जौन तोहरे अस पतोह पाएन दुलहिन। हाँ। स्वामी परमेश्वर, ला आपो खाई ले खाना। गाजर ओजर, मरचा का अचार और रोटी घी लगाए के लेके आए है गरम गरम, ला खाई ले। अरे दादा रे दादा, इतना मान सम्मान हमके देत बा हमार मेहररुआ ना कि सुन के देख के एकदम गदगद हो जात बा हमार करेजवा गदगद। तनिको विश्वासे नाहीं होत बा, उहे हमार मेहररुआ हो जौन चंडलईपन करे रही कि दूसर केहू हो। दिन हमेशा किचाइन मचाए रहत रही, मार झगड़ा करत रही। हाँ यार, 10-15 दिन से इतने अच्छे से बा, इतने अच्छे से बा, का बताई हम। कुल देख के एके तो हमार दिल खुश होइ गए, दिल। स्वामी परमेश्वर, ला लइक कब से खड़ी है, ला खा, जाए पानी वानी लेते आई, नहीं अम्मा जी खात हैं, वहाँ गटैया उटैया में अटक जाए तो गड़बड़ हो जाए ना। ला हाली पकड़ा, पकड़ा, जाए ले आए पानी। हाँ, हाँ, द मालकिन हम खाई, जा अम्मा खातिर पानी ले आओ और उ लागे हमरो खातिर ले आओ। हाँ, हाँ, स्वामी लेके आवत है, ला पकड़ा खा, हम लेके आवत है। अरे अम्मा। हाँ बेटवा। अम्मा, तोरे पतोहिया में तो बड़ा सुधार देखत है, बड़े अच्छे से रहत बा। हाँ बेटवा, बड़ा सेवा सत्कार हमार करत बा, गोड़ हाथ दबावत संझा सुबेरे दुपहरिया, बिने हाथ गोड़ हमार सारे मीजे तेले से नाही सूतत बैठत। बेटवा दुपहरियो में न कहे रच के आराम कइले, आए हमार गोड़ ओड़ सारे तेल लइके, मूड़ ऊड़ दबाए, कंघी करे, जुआ उआ हेरे, बहुत टहल करत, बहुत सेवा पानी करत बेटवा, ये सैती हमार। सैती, तू चाहे कुछो बोली दे पतोहिया के, चूचा बसबे नाहीं करते, कुछो नहीं बोलत। अम्मा, कहूँ ई हमें देखावे खातिर तो तोर सेवा नाहीं करता। पता चला हम न रहत होई तो ओके मारत पीटत होई, सेवा सत्कार न करत होई और रहे पे कुल करत होई। डेरा ना अम्मा, कुछ बात होई तो बताओ हमें। ए, नहीं, नहीं बेटवा, ऐसन कौनो बात नहीं बा। तोहरे रहे न रहे पे उ हमार हमेशा ऐसे ही सेवा करत बा। बेटवा, अब उहे देख ला, हमार घिये के डब्बा डब्बा आवत रहा, देखहू भरे के नाहीं मिलत रहा। त अतना घिउवा लभोड़ लभोड़ देता कि चुअत रोटिया में से। बताई बेटवा, 10 दिन में हमार 5-6 किलो वजन बढ़ी गए बेटवा। खुशी से आधा एकर सेवा पानी, एकर खियाए पियाए से हम मोटाई गए, वजन बढ़ गए हमार। तो सुधर गए, बहुत सुधार आइ गए बेटवा हमरे पतोहू में। अम्मा, हम सोचत हई ना, एक बार जब पगार उगार आवे, तो ओकरे खातिर कुछ बनवाए दे, हार और झुमका उमका, जने खुश होइ जाई और। हाँ, हाँ बेटवा, काहे ना, इतना सेवा पानी करत, टहल करत है, ओकर तो फर्ज बनता। जौन मन करे तवन लियाई के दे बेटवा, तो ओकर आदमी है, हमरे तरफ से कौनो रोक छोक नाई बाटे, कौनो मनहाई नाई बाटे। ना गुरिया, कपड़ा लत्ता, खान पान, जहाँ घुमाए टहराए बा, कुल करा बेटवा। बेटवा, हम ई कहत ही, हमार पतोह अब इतना समझदार होइ गया बा कि घर गिरस्ती, घरेल बहरेल, नात रिश्तेदार कुल संभारी ले अब। तो जौन पगार पाया, वो कुल उठाई के वही पतोहिए के दिहे। ठीक है बेटवा, हमें यहाँ ताई पगार मत थिमा दिहे कि ले चली माई के दे दे। तो के हाथे में थिमा, वो घर का लक्ष्मी हो। हाँ, तक नाई समझ रहा, ओकरे यहाँ के नाते नाई ओके देवे देत रहे बेटवा। लेकिन अब हम जान गए, देख लिया कि हमार पतोह बहुत समझदार होइ गई बा। ठीक है अम्मा, यहाँ दाई पेमेंट आए तो ओकरे खातिर कुछ बनवाए देबे सोना वोना का, फिर अगला पेमेंट जब आए तो ओकरे हाथे में थिमाए देबे। हाँ, हाँ बेटवा, हमरे ना रहे पे अब हुए तो सिरजी संवारी घर गिरस्ती। इनसे ना सीखे साखे तो कब सीखे साखे? अब वही के उठाए के आपन द कमाई धमाई, वही के मलकिन झुलकिन बनावा आपन। ठीक हो अम्मा। मलकिन, हे हमार धर्म पत्नी। ए हमार पति परमेश्वर, आप? हाँ मलकिन, हम। उठा, देखा तोरे खातिर हम का लइके आई है। का लइके आई है स्वामी? मलकिन, हमार पगार आए रहा ना, वही पगार के देखा हम तोहे चार ठे कंगन बनवाए है सोने के। देखा नीक लागत है तोहे? बाप रे बाप, इतना सुंदर कंगन, वो चच्चट ठे। लागत बाटे बाबा जी काला जादू का असर पड़ गया इनके ऊपर। वही तो, तब तो लइके आए हैं सोने के कंगन। हाँ सासू अम्मा। ला दुलहिन, घर का तिजोरी के चाबी, आज से तू घर का सिरजा संवारा और ला पकड़ा चाबी, मलिकाना अब तू संवारबू। दुलहिन ला, आपन अमानत तू अब सिरजा संवारा, आपन मलिकाना थाम, घर गिरस्ती चलावा। बाप रे बाप, ई तो बुढ़ियो के ऊपरा काला जादू का असरवा पड़ गया। अरे भैया रे दादा, कैसन कैसन बुढ़िया चबिया गुच्छवा लइके आई भाई हमके देवे। पर हम कभू आँखी नाई देखे, आँख हमार तरस गई चाबी गुच्छा देखे खातिर। कैसन बहिनी हमरे हथवा में थमावत बाटिन मलिकाना चाबी। का पक्का बाबा जी के काला जादू का असर पड़ गया महतारी बेटवा के ऊपर। अब हम अंगूरी पे नचाओ इनके महतारी बेटवा के। ये मोटकू, आ गयो लाइन पे, इधर ले आवा चाबी। अरे तू दुलहिन, मीठा मीठा कोयल मतिन बोलत रहू, आज ई करैला खाए वाले हो का? कौने मेर का बतुआवत हो दुलहिन? मोटकी, ज्यादा मत बकबक कर, जा हमरे खातिर मलाई मार के दूध लेके आओ, जा। अरे मलकिन, ई तू कैसन बोलत बाटू अम्मा से? नदी गाड़ू कैसन बोलत है का कैसन? तू जा तेल ओल लेके आ, हमार गोड़ ओड़ सारा। तोहरे महतारी बेटवा के सेवा पानी केहेन इतना दिन, अब तोहू लोग हमार सेवा पानी करे, जा। आय, ई का होत बहिनी हमरे साथे? कभो बाबा जी के काली जादू का असर होत बा, कभो नाई होत बा। का होत बाटे हमरे साथे? बाबा, काला जादू? ई कुल कैसन मेर के बतुआवत है रे दुलहिनिया? अरे सासू अम्मा, अब का बताई तोहरे सबके हम? बाबा के लगे गए रहे तोरे लोग के अपने बस में करे खातिर, अपने अंगूरी तोरे लोग के नचावे खातिर, कर कुल कमाई अपने हाथे में लेवे खातिर। एक दिन हम गए रहे बाबा के लगे तो का जानी का कुल करन धरन गुड़िया में, कहन जा तू घरे, काला जादू का असर हो जाए तोहर, मरद और तोहर सास तोरे अंगूरी पे नचिही दोनों जरे। एक महीना ले तोहर सब एक लात गुद्दा हम सहे, आज नहीं बिहान, बिहान नहीं परसों। हमरे अंगूरी पे नचबा महतारी बेटवा, बाबा जी काला जादू के असर पड़ी तोरे सब के ऊपर। लेकिन सासू अम्मा ऐसे कुछ भी नहीं बा। फिर एक दिन जब बाबा जी के लगे फोन लगाया तो कहन अपने सास का और अपने आदमी खूब सेवा पानी करे। मुँह में हमेशा इलायची डाले रहा, चाहे जितना केहू कुछ बोले मत बोलू, पलट के जवाब मत दू। ऐसे एक महीना ला हम करे तो तोरे लोग हमरे बस में होई गए। फिर जैसे हम कुछ बोली तो महतारी बेटवा तोरे लोग के वैसे जैसे काला जादुइया उतर गया था। अरे पगलेट मेहरारू, ई तोरे काला जादू की वजह से हम सब ना इतना मानत मोहात रहे। जौन तू इतने अच्छे से रहू, सेवा टहल किहू हो, खाना पानी हमें सेवा कराऊ हो, यहाँ की वजह से खुश होई के लेके आए है। अम्मा के सेवा टहल किहू, अम्मा यहाँ खुश होई के तोहे तिजोरी लेके आए है, मलिकाना देवई। तने भर नाय दुलहिन, इतना खुश होई गए, इतना खुश होई गए। उनके बेटवा अब की पगार पाया तो पतोहू के हाथे में रखिए। तो पतोहू के दिया ओकरे हाथे में धर, वो सिरजे संवारे अपन गिरस्ती देखे, मलिकाना संभारे, हमरे हाथे में नाही। लेकिन दुलहिन तू बाबा और झावा लावा के चक्कर में पड़ी हो। ए सासू अम्मा, अब हमरे समझ में आई गए, जवन काम प्यार से हो सकत है, वो बाबा झाबा से नाही। सबसे बड़ा जादू टोना तो प्यार हो, प्यार। जिस तरह सबके सेवा सत्कार करब, प्यार करब, तबे तो हमें प्यार मिले। अब तोहरे समझ में आइ गया? हमें माफ कर दे स्वामी, हम तोहरे गोड़े गिरी थे। ये बतावा, जैसे तू रहू एक महीना तक, वैसे रहबू कि ना रहबू? तो वैसे रहबू तो हम तोहे माफ करब, और ना रहबू तो निकल जा घरे में से, बोरिया बिस्तर बान्हा और चली जा अपने माई दादा के लगे। नहीं स्वामी, नहीं, जैसे तू कहबो वैसे हम रहबे, जैसे रहे हम एक महीना वैसे ही रहबे। अब वैसे हम कोनो आबा बाबा के चक्कर में नहीं पड़बे, ना कुछ चक्कर में पड़बे। हम समझ गए, प्यार देबे जेके तो उसे प्यार मिले हमके। प्यार ही सबसे बड़ा जादू है, सबसे बड़ा जादू हम नहीं जान पाए आज तक। का करी, एकरे ऊपर विश्वास करा जाए कि ना करा जाए? ए सासू अम्मा, हमें माफ कर दे, बहुत बुरा भला तोके हम बोले, हमें माफ कर दे सासू अम्मा। कि अपनी गलती के एहसास होई कि हमें माफ कर दे सासू अम्मा। कोनो आबा बाबा के चक्कर में ना पड़बे सासू अम्मा। जैसे कहबू सासू अम्मा, वैसे करबे। हाँ, खूब सेवा पानी करब तोहार लोग के, कोनो शिकायत के मौका ना देबे। ठीक हो, ठीक हो दुलहिन, एक बार मौका तोके देइत है। लेकिन एक बात कान खोल के सुन ले दुलहिन, ई बाबा बीबी के चक्कर में पड़बू ना तो बर्बाद हो जाबू, बर्बाद। जियो, जौन ई कुल भवा ना, तोहार प्यार मोहब्बत सेवा सत्कार देख के हम सब इतना खुश भएन हैं। ये सोचे कि हमार पतोहिया सुधर गई, बदल गई, ये नाते हम मलकाना पुरखाना तोहे लियाए के जिम्मेदारी देत है। हाँ दुलहिन, आज के बाद से तोहे कुल संभारा सिरजे, तोहे मलकाना थामा, लेकिन अच्छे से रहबू तब। हाँ, हाँ, हमार सासू अम्मा, हम खूब अच्छे से रहबे, कोनो शिकायत के मौका ना देबे, हम अच्छे से रहबे। ठीक बा मलकिन, हम लोग माफ कर देत हई। कितना बड़ा हमार फैमिली है भाई, जौन तोहे इतना काम धाम करे के पड़त है। उहे चार लोग तो बाही घरे में, खूब अच्छे से रहा जाए, खूब अच्छे से मौज मस्ती किया जाए। नहीं तो हो यहाँ घर का लक्ष्मी मलकिन। अरे हमार पति परमेश्वर तो कितना अच्छा है, कितना नीक है। आज तक हम तोहार लोग के प्यार हम जाने नहीं पाए रहे, समझे नहीं पाए रहे, लेकिन हम अब समझ गए, बहुत बड़ा गलती करत रहे। तोहार लोग के प्यार पावे खातिर ना आबा बाबा के सहारा लेत रहे, लेकिन हम ई नहीं जानत रहे कि हम अच्छे से रहा, प्यार करब तो प्यार मिले, अच्छे से रहबे तो इज्जत सम्मान मिले। हम ई आबा बाबा के सहारा ना लेबे। पति देव हमें माफ कर दे, माफ। अच्छा ठीक हो, माफ कर दे। ई बतावा, हमरे भूख लाग बा, खाना वाना मिले कि ना मिले? दुलहिन, घिया लगाए के दिहू रोटिया में, वैसे ना दे दिहू। सासू माँ, काहे ना लगउबे, बल्कि और डबल डबल घी चपोड़ के देबे। चला दादा, सुधरी त चाहे जैसे सुधरी, लेकिन सुधर गया। तो भैया बहनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग के हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए और ज्यादा से ज्यादा नाते रिश्तेदारी शेयर करिए। और अगर मेरे चैनल पे आप नए हैं तो मेरे चैनल सब्सक्राइब करिए, बनवारी काका टीवी। और फिर मिले एक नए वीडियो के साथ, तब तक टाटा बाय बाय, सी you.